बात यह है ना, हेमा हम जहर मिलाए के ला रहे। जना खाए। हाँ, नहा लीन भाई, चला जानता है, जड़ात है। अरे यार, जाए कतौ ना आया है। ई तोरे मेहरारू पलार रहन, तो ओकर नहवावे क्या? हम कहे पहले भैया के ऊपर ट्राई कैली, भैया मारा चल थे। सारे कहा तू पेंशन पैसा देत है तो बाबू हम जोगाई थे। यह यार जगवत क्या? अनला एका खाए ला, सबेरे से कुछ ना खाए, मुँह फुला के बैठा। सॉरी भाई। कहो, सॉरी काहे बोलता है? भाई, हम जौन सबरो झगड़ो करे यार, हमका तो भाई भाई में आपस में ना लड़े के रहन। चला ठीक है, कोनो बात ना, ना खाई लिया। ये बिना सॉरी बोलते भाई, गलती हो गई, अब कबो ना लड़े होए ना। दुइये बर्तन रहन, चाहे तू धो लेता चाहे हम, सही है कि ना? अच्छा बतिया सही कहा था। अरे एकर रहे दे खाई के यार। ना भैया, खा ले, कौन दिक्कत ना। अरे नहीं, रहे दे यार, खाई देखा था फूट उठ गया है, छितराई गया है। कौनो दिक्कत ना, हम खा ले भैया यार। अरे नहीं यार, एक जिन खा यार भाई, हम जानते ही कौनो बात ना, ना जाते दूसर लेता हुआ ना खा लेबे। ई फूट फूट है, वो गोल गोल रहे। ना, हम फोड़िन के खा भैया, कौनो बात ना, ना। अरे नहीं यार, एक ना खा यार, समझा करा यार भाई। अरे यार भैया यार, भाई कम से कम मया के लाया तो यार, हम तो जानते बोलबे ना करबे। अरे नहीं यार, चला ठीक है, हम दूसर ले आवत है ना, बढ़िया एकदम। एमा मिठाई कम है यार, जानता, होमा मीठ ज्यादा है। कौनो दिक्कत ना, भूख लागे क्या सब चले। अरे ना यार भैया, जिन खाए का। काहे बिना? हेमा रसी कम बा। कुछ और तो बात ना आया है? ना है, कोनो बात ना है ना, खा जिन बस। बात यह है ना, हेमा हम जहर मिलाए के ला रहे। जना खा ले, पहुंच जाओ ऊपर। दूसर लाया होता है, दूसर। No, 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 no. हम कहते खिचड़ी बीत के बा, घाम हो लग जाए कि नहाए ल्या। का नहा ली, बता बैठी। अरे घाम होता है तो का हमरा ठंडी न लागे का? ए भगवान, हमार कहे के मतलब बा जाए के नहा ले, अब तो दिन निकल जात बाटे सूरज भगवान। अरे तो सूरज भगवान निकल गया था तो आपन निकला, हम ना नहा, हमसे उनसे निकले से का मतलब है भाई? इतना पाला ना पड़त, बहुत तारा जान नहा। हट जा, हम नहा बता, समझे कि ना? बताओ तो इतना जड़ाता है ऐसे, बताओ बैठी यार, नहा ला, नहा ला। एक तो ठंडा पानी है 5 दिन के सार। इतना महा गंधैला बाटा, तू इहो जान ले, हाँ। हाँ, गंधैला है तो काम करो, हमार खटिया का तो जौन आटा लग जाएगा, अलग बिछाई दू, अड़ई मड़ई। हाँ, ला जब तक कोई सरिये मोलारा भी हो जान ले। कौनो बात ना, ना, रजाई दू, तीन रजाई दू, बस। हाँ, तो से ठीक तो नान नान गदेला हुई है, कम से कम वो नहा लेते हैं। अरे, तो का नान नान गदेला नहाओ का नहाओ, हम नहाब साहब ना, समझो कि ना? का भा भौजी? ए नहीं कि भैया कहत ही नहाए ले, नहात ना बाटे ना। एक महीना होइ गया, अब इतने तेज से घाम होत बा तबो। एक महीना से नहाए ना, ना? हाँ। अरे भगवान हो। जब से कोहरा बदली होत बा तब से ना नहाए। इनके तो कोकट पड़ गयो है, मोट मोट हथो हथो। नाई, कबो कबो हथो गोड़ो धोए लेत हैं। हम कहत ही। हाँ। कुछ पैसा खर्चा करा, नहवा दिया इनका। पैसा खर्चा करे? ठीक बा भैया, बताओ कितना पैसा लागे, हम इनका नहवा बिना खर्चा कर देब। No, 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 no. ठीक है? ठीक बा। हाँ। हाँ ना, ले अपन मोबाइल हमेशा साथ ले रहा करा। ते दोस्त फोन करे बाटे, उठाए बाटे। हाँ। कहत यार, आज हमरे दोस्त के यहाँ ना, हाँ। बर्थडे पार्टी के न्योता है। अच्छा। चलबे? अरे यार, बिल्कुल चलब यार, बस हम तुरंत आई जात ही हो। तुरंत जी ना आवे, तोरे घरे हम गए रहे, जानता है? हाँ। एक महीना हो गया तोका नहाए, हुआँ बिना नहाए जानता चलबे, हुआँ गंधाए को का? वाह यार। नहाए धोए ले बढ़िया से तैयार हो के आवा एकदम। जूता मोजा लहाए के। हाँ। और का? बहरहाल जूतो मोजवा लहाए है, ऐसे चलाई। अरे यार भैया, क्यों कह दे यार, इनका बिना नहाए लिया आया तो का करते? अरे तो का क्यों जानत है यार, हम ना नहाए यही। अरे यार जान दिए भाई, तोहार बेइज्जती होई जी, हमार बेइज्जती, दुइ जने के बेइज्जती होई जी, फिर का मतलब है? चला ठीक है, हम नहाए के आवत है। हाँ, बढ़िया से नहा धो, एकदम झाड़ के आओ, फिर हाथ मिला भाई। चला ठीक है भाई, कहा तो हाथ नहात है, हिम्मत बांधे चलते है। हाँ, ठीक है, नहा धो तैयार हो तो फिर। No, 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 no. कहाँ जात बाटे नहा धोए के? टोक दिहु पहिले, कहाँ जात ही नहा धोए के? काम है कतौ ही जात ही। चला, कम से कम एक महीना बाद नहाए तो लेहा तू। उठाई। हेलो। हाँ, बोला। कहत ही भैया, नहा धो ले नहीं, कहाँ मिली? मिला जिन, हम तोरे घर खुदे आवत है यार। घर? हाँ, हाँ। आवा भाई, का करे घर आवत रे, आवा। केका मिले बिना बोलाए बाटे, आय? अरे मिले मुले बिना केहू के ना बोलाए यही। सही सही बता दे, घसपिटना हाथन में बा। अरे अब का बताई तो, कतौ जाए के रहन है, बर्थडे पार्टी रही, यहाँ गए। और भाई नहा वहा ले है? हाँ नहा लीन भाई, चला जानता है जड़ाता है। अरे यार जाए कतौ ना आए। ई तोरे मेहरारू पलार रहन तो ओकर नहवावे क्या? कहो, तू हमरे साथे गद्दारी करे? अरे यार कौन गद्दारी के, नहाए ले कम शरीर अच्छे होई गए, कब होगी? शरीर ना है भाई, मारब तो हम मुँह ना अच्छा हो गए, बता देत ही। का हो का मन बे, का हम इनके कहे रहे? देख ले भौजी, नहवाए दिन ना। हाँ। चलता है फिर हम। ठीक बा, चला। जा अब अंदर। आओ अंदर जा, तो सीधा हम बाद में मिलब। से गोराऊ गए लौंडे, सेंट वेंट मार ले तनी के। चल दे भौजी। ठीक बा भैया। बाबू तोका हेरत रहे, तू यहाँ लकड़ी बीनता हा, हुआँ प्रेम जान तो भैकरा, हमरे ढूंढ में जहर मिलाए के हमका मारे चाहत रहे। हाँ ससुर नाती, उ ऐसा हइया नाने के तोका दे जहर। मतलब तू मानबे ना करते हो? का मानी? वो अपने मुँहे कहन कि हमें जहर मिलाए भैया जिन खा। बोलवाई? बोलवाते नहीं, तू कहाँ बाटेन होय? अरे वहीं बाटेन तो दुअरवा। हाँ, बुला के लाओ, बताओ उनका भाई हम। इतना अच्छा लड़का हो का, बताओ कि जहर देत रहलू। हाँ, वो पैसा दे उड़त रहे बस, तोका अच्छा ऐसे रहे। अरे तू नहीं पाता पैसा? कहाँ देत है? गया तो पेंशन निकलो, हमका 500 दे, उनका यहाँ तो 2000 दे। अरे तो मान ले वो दिन ना दे तो और कब ना दे? कब देत है और बताओ, बताओ ना, अकेल के मानत है। झूठ जिन बोला, हमारा भी कंटा पाए तो का? एके मतलब तोहरो के जान साजिश रही हो, तो हम जहर मिलाओ। रजाई बिस्तरा और जो ना बेड लाई हम खरीद के दिन बता, बता कि प्रेम, ए प्रेम, बाबू बोलावत हाँ। हाँ, बोला उनकर बताई हम। तब तो अबे बारे ना बाबू। No, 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 no. यहाँ आइए, यहाँ। वाह, देख लो, वाह, हेलो, वाह। नहीं, यहाँ, यहाँ पहले। का बा बाबू? पहले बताओ, जहर का आपने देत रहे कहते? कौन जहर देत रहे बाबू हम? के कहा? ससुर नाती बतावत तो है। और झूठ बोलते हैं, उनके बात पे विश्वास कर लिया फिर। झूठ कैसे बोली है? बताओ। बाबू हो। हाँ। हम बताई, देखा अपने रसनवा वाले कमरवा में बहुत मोट मोट चूहा बाटन ना। हाँ, हाँ। और वह दवाई ले आ रहे हैं। हाँ। हम कहे पहले भैया के ऊपर ट्राई कैली, भैया मारा थे। अब हम सोचे जौन आटे चूहना ना मारिए, नुकसान होई, तब भैया के ऊपर ट्राई करत रहे हैं। हाँ, सारे बैल बुद्धि लागत है तू एकदम। नहीं तब तो कहता बाटे कि बाबू हमका चाट देत रहे नहीं। ओए, प्रेम। जाए दे बाबू, का करी? बाबू, वो झूठ बोलता है। जौन सवेरे झगड़ा भरे ना, हमारे एक बर्तन धोए भी नहीं ना, हाँ। वो भी नया सोचे इनका दे दिए, मर जाए, हम अकेले रह तो पूरा सब खेत ओत हमरे रहे। बहुत मारे हो जाए। अब ना सोच सकित बाबू, बस पेंशनी में हिस्सा ना दे बस। देखा, देखा फिर बात। अरे तो बेटवा, इनहो के हिस्सा बा पेंशनिया में। तो इनके बियाह कर दे या का? मेहरारू हमार हिस्सा बा, बतावा। अरे मान ले इनका बियाह कर दे। हाँ। तो तोहरो बियाह मदद करी है थोड़ बहुत। जेका खड़े न देखा ओका बैठे। बतावा, बतावा, इनके जेबी में भूंजी भांग रहबे ना करे, तो हमरे बियाह में मदद करी। अच्छा, मतलब तोहरे भूंजी भांग यहाँ है? और का बाबू, जब तक तू जियत है ना, तब तक हम ऐश से जियब। वह बिना पेंशनिया, एको चवन्नी हमरे देह भीतर ना चली, आप बतावे तू अबे। वह पेंशनिया तोहरे ऐश करता है, वह आप बताओ तो। अरे ठीक है, हम तो कहे दोनों भाई लड़ा जिन। हम बाबू हो, हम सोचत है जब भी जियत है, तब भी जौन आटे ऐसे कमाए कमाए हमका दू जने के देत रहा। हाँ। हम तो कहते ना बाबू, एक आध ठे बढ़िया बाबू कन चौराहा पे हमार दुकान कराए देते, हम आपस संझा सवेरे हुई बैठ के कमा करब। अच्छा, मतलब तोका दुकान कराए दी, हाँ। बाबू कन बढ़िया कौनो जगह देख के। हाँ। आ घर दुआर से बिललाए सब। बिललाए ना बाबू, ये घर संभरिए हम दुकान। नाहीं बाबू, हुआँ दुकान ना संभरिए। हुआँ चार लौंडा बैठा के ना, बियर इनका चले, बियर खूब पियत हूँ तोरे पैसा का। अरे, नाहीं बाबू, जान ले उड़ती हुई चिरई कसम, हम बियर उयर ना पी। उड़ती हुई चिरई कसम ना, बिना देखे ना कहत होई। बाबू, ये आग लगावत है, हमारे तो बहुत जमत ना, ये अरे, साफ साफ बताओ। अरे यार, चोर चोरी कितनो करे, एक दिन पकड़ जिए, ठीक है ना? अपने आँखी देखे है? हाँ, देखे ना, कैसे कहा था? बताओ, बताओ। अरे बताओ, बियर का भी ना पीते हैं। बाबू ना पीत, बताए तो बाबू हाँ। विश्वास करे, ए हमारे साथ फोरम जुटा है बाबू। वो जानता है? वो दूसरे के पियउबो करती अपने पैसा के, कहा थी बाप के पेंशन तो आ, कौन मेहनत के पैसा यार? अरे ये सही है? ना है बाबू, कुछ ना सही है बाबू। ए जानता हमका चाहत है ना, तू हमका घरे से निकाल दे, अकेले राज करे चाहत। ए भौजी मिला, हम बतला सुने ही। अरे ससुर नाती तोहार सही समझी कि इनका सही समझी, साफ साफ बताए ना, दोनों जने बांध दे पेड़वा में। क्या ही मैं सुनाई। आ कोड़ा से मारे भी हो जान ले। चला ठीक है, हमार बात विश्वास मान ना, कौन दिन पकड़वाए देब तब तो समझ बे। हाँ, तब हम विश्वास रहे हमारे। चला ठीक है। मुला सूधे रहुआ घर में रह जाए, बता देता ही। ठीक है बाबू। हाँ। अगले महीने जब पेंशनिया आवत होई ना, एक मोटुआ के ना बताया, हम तो चुप। सामान कागज चल जाती है। बेटवा गलत काम ना करे, बता देते ही। कबो ना करित बाबू, तो भैया जानता है, तोहका ना हमरे खिलाफ भड़कावत रहत हैं, जाने इनका पेंशन वेंशन ना दे। और बाबू देख ले, तोहार नाम रोशन करब एक दिन जरूर हम, जितने में हमका बदनाम करता है ना, उतने उनका दिखाउब। ऐसे देख के अबे और जरी। जरी है का, वैसे ना उनका आदत खराब ही है। हाँ, मेहरारू कहे में चलत है। बताओ भौजी, तोहार एको दिन कपड़ा धोई ना धोई कबो ना। हाँ, धोती तो है बेटा, सही कहा था। हाँ, और हमारे बाबू परसों जो ना तोहार धोतिया रखी रही हुई, और गई अपने उनके भैया कपड़ा ले ली, तोहार धोती लाते से मार दी, दूर चली गए। और का, तब तो हम धोई डालत है वही दिन। रहे तो हमसे पूछब ससुर से, ये बात नहीं ना हम। हाँ, चला ठीक है बाबू। अब हिस्सा खातिर मरत रही हैं। हाँ। तो उन्हें के दे दे पेंशन के पैसा, हमका नहीं, को नहीं देते। चला ठीक है बाबू, जाई तनी घूम आई बाजार कइती। आ तनी जल्दी आया। हाँ, हाँ बाबू, बिल्कुल समय से आ जाबा, नियार होए पहले। जा भाग के जा जल्दी। हाँ, मजा आ गया। हाँ यार भाई, देखा एक beer P. No, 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 no. कपड़ा उतार के चले लगा। का दाग दे। राम रूप मेरा बाप है ये। ससुर के नाती, पी के बियर लड़बड़ा दिया का हो? एगो सुना पहले। का? फांस में खड़ा रहा ना, हमारा निपुर जाबे भाई। राम रूप। तू तो गोड़ करके जाता है, हमरे बेटवा लग जाता है गोड़ करके तू। ए काका। हाँ, का बाटे? पहले बात सुन, हम ना ला रहे। तो के ला रहन? ये ला रहन, हम तो पिया। अरे? नहीं बाबू, बिल्कुल नहीं। ए लइके आ रहन दो ठे। सारे कहा तू पेंशनी पैसा देत है तो बाबू हम जोगाई थे। यह यार जगवत किया। आज नशा कर दिया तू। पहले अनहुस बदला लैली तो तू ऐसे का कहे हो दिना? क्यों गुटखा खावत बा? हियाँ तो दारू पियत बाटे, हाँ? दुल्हन का मारा कायदे से। अपने मन को है क्या बाटे? अबे वो बेचारा गुटखे खा, तब होगा हम चार बात सुन के आए। और तू बियर पी के बर्बाद। औंघाई दाबे है तोरे, औंघाई। ए राम जी, औकात में। करे नाव गाँव लेता है तो अबे। औकात में। का डंडा तू तोरा सबका। कितने समझाए, ठीक तरह हिस्सा पूरा जोन है, भगवान दे तोका देबा हम। तोका कौन हिस्सा पूरा दे यार? अरे, संतोष खड़ा रहता, अबे तो हिसाब ली था। अरे नहीं के खड़ा हो ताप नहीं ना। देख ले बाबू, देख ले, इनका देख ले। कहाँ तो ना बियर पिए थी। अब बोला। चुप। आ तू भौजी देख ले। अरे। ओ दिन नहीं अपन हमका पकड़ाए रहन जोन, तू हमका मारू 2 घंटा। वो कैसे कहे? सब साला ही कीना रामरूप, सब ही कीना। अरे सारे हमार नाम पे फिर लेता है। नहीं तो जौन मार मार अपना कूर के बहा दे साले। जा। भाग घर साले। जात है, जात है, हम तोरे खिया लौट के ना आउब रामरूप। अरे सारे हमका दाब जिन दे। ना आउब तोरे खिया। तू तो भाग घर, हट। मारा साला जुबिया ले बाटे।